समोसा खा लिए। कहाँ गए पाहुन? नातेदार तुम्हरे कहाँ चले गए टिल्लई भैया? वे चले गए अपने दोस्त से मिले, कौनो बगले में यहाँ गाँव है, तो वह कहिन हम जाइत मिल के आई, तुम अपन बात बात कही, जौन करे के होय करो। हाँ, खा लियो बच्ची, अच्छा नाश्ता पानी कर लियो, फिर जौन करे के होय बात बात कही हो तो करे जाई, नाश्ता पानी कर लियो पहले। नहीं नहीं, नाश्ता पानी हमका नहीं करे के, हमका करे के हमारे जीजा बनवारी से बात। अरे तो करो अपने बनवारी जीजा से बात, सामनवै तो बैठी तुम्हरे बनवारी जीजा। अरे गुटका बच्ची, जौन है कि हम आहिन तुम्हरी नईकी दीदी, और करो लियो, देखो तुम्हरी तई समोसा मंगवाइन है, और तुम्हरी मोटका दीदी चाह बनवाइन है, और हम मंगवाइन है समोसा तुम्हरी तई स्पेशल, तुमका समोसा ज्यादा पसंद है ना सुना, तो हमरी वो कहे से अपन जौन है कि खाए पी लियो, हमहू तुम्हरी बहिनिन जैसी है ना, गुटका बच्ची खाए पी लियो। एक बात बताई नईका, ना तो तुम्हरी बहिनी जैसी हम हन और ना तो तुम्हरी बहिनी हम हन। बहिन बनावे के कोशिश ना करियो हमका। हमारी दीदी का जिंदगी बर्बाद कर दिया, बताओ तू तुम्हरी बहिन जैसी हन। शर्म तो ना आवत होई तुमका बोले में यहाँ? हाँ बनवारी जीजा, बता, बता ई का करियो तुम, का करियो कि तो हमका समझावत रहे हमरे बियाही का पहिले, कि तो अब तुम का करियो, अब तुम बताओ ना तुम का करियो? अरे हम का करेन, जौन करेन तुम्हरी दीदी बताइन दिहिन है, इमा का हमका बतावे के बात साली साहिबा, और कौनो हुआँ अतना गलत काम नहीं करेन। अरे दुई मेहरिया रखा का नहीं जाता का, अपन रखे लीन, उनका ना कौनो प्रॉब्लम हुआ के चाहिए, ना इनका कौनो प्रॉब्लम हुआ के चाहिए, अपन रहें साथे। का उनका कौनो खाए पहिने का दिक्कत है का? ना इनका कौनो खाए पहिने के दिक्कत होई, ना उनका, अपन साथे मिले रहें। हम तो का हुआ उनका भगाइत घर से। तो कहा हमरी बम्बई वाली दीदी ना जानिन और ना जानिन जीजा। अब अम्मा का हमरी मोटका दीदी नहीं बताइन, ना तो बप्पा का, ना तो भैया का, कहू का बताइन नहीं, नहीं अब तक फाटी पड़ती हैं सब जने, फाटी पड़ती। मगर अपने घर के ससुरारी के इज्जत लाज शर्म के मारे कुछु नहीं बताइन, कुछु। वो तो कहा हम फोन करा करित रहन, अब पूछित रहन का हाल चाल, का हाल चाल नहीं, धीरे धीरे खोदी खोदी के, तो यही तना पता लाग गए नहीं, हमहू का ना बताउती। तुमसे ज्यादा हमरी दीदी समझदार है कि कहू का बताइन नहीं ना, नहीं तब तक मनई हमरे घर के सब नैहरे का फाटी पड़ती। जाओ जीजा जाओ, हम या नहीं सोचन है कि तुमहू यही बीत के निकरी जइहो। बियाह के पहिले कि तो हमका खूब समझायो। तो इमे कौन गलत कर दिहिन गुटका? अरे अपना जौन है कि दू दुल्हनी राखे का अपना जौन है प्रावधान है तो राखी लीन, इमे कौन गलत है कि तुम्हरी दीदी कहिया मोटका कहिया कौनो दुख तकलीफ दियात कि मारत ही कि कुछ गरियावत, कहू कुछ कहत नहीं, अपन काम धंधा करें, रोटी खाएं, आ परी रहें। मने रोटी खाए, काम धंधा करे, परी रहे, ई खातिर शादी करी जात है चंपा दीदी? अरे तो यार गुटका बच्ची, का तुम्हरी दीदी का कऊ घर से निकारत? अपन जतना हक का उनका, जतना हक का नईका का, जतना हक का उन्हू का है, अपन रहै। अच्छा तो मने तुम हमरी दीदी के निकारे के कोशिश करियो, इतनी हिम्मत है तुम्हरी? दीदी हमरी बेह के आई, कौनो हुआँ भगाई के नहीं आई, तुम निकार दिया हमरी दीदी कहिया। यस कसक बोली रहे जीजा कि जौन है कि इनका को भगाए दियात का, अस कसक हमरी जीजी के निकार दिया दीदी कहिया, हैं? मने दूसर मेहरिया आ गए तो हमारी दीदी कौनो कदर है नहीं, कदर है। पहली बात तो यह तुम्हारी गलती कि दूसर मेहरिया आई तो आई काहे? हमारी दीदी में ये कौन ऐसी कमी रही कि दूसर मेहरिया तुमका लावा का परा? कि लड़िका बच्चा नहीं होती कि का नहीं हुआ था? हमारी दीदी गुल्लू मटोल्लू से बढ़िया, कतनी नीकी नीकी हमारी दीदी गावे बजावे, हमारी दीदी तेज, नाचे कूदे में तेज, बनावे खवावे में तेज, काम धंधा करे में तेज। काहे खातिर दूसर मेहरिया आई? मने कौन कमी रही हमारे दीदी का? अरे कमी तो तुम्हरे दीदी में कौनो नहीं ना, मगर इन्हों हमारे साथे काम करती नहीं हुआ भट्ठा अट्ठा पहिया, तो इन्हों का आगे पीछे कऊ नहीं, इनके ना महतारी बाप, ना घर मा कऊ है, ना कऊ आगे पीछे नहीं, तो अपन कहिन बियाह कर लियो, और रुपया पैसा रहा है अपन, हम कहिन चलो ठीक है, अपन कर लीन, इन्हों का लयन, एक जनन के मनइन के जिंदगी दीन, हम समझो नेकी काम करियन, आ तुम पंचे बताओ तो यस नहीं वस। ओहो, हमरे जीजा मने नेकी का काम करिन। ओहो, ये तो हम पहली बार सुनेन कि दूसर मेहरिया लया मने नेकी का काम करव। बहुत बढ़िया तगड़ा करारा जवाब दे रही गुटका। मने यही खातिर तो बुलावा गइन का कि तगड़ा जवाब यही दे पइहैं। अब बताओ, ये बताओ, साफ साफ बताओ हमका, ये नइका कहिया इनके घरे भेजिहो, छोड़िहो कि ना छोड़िहो? अगर ना छोड़िहो तो अपनी दीदी का हम अपने घरे लेके जा रहे हैं। आ हुआँ कर द्याब दूसर बियाह, हम पंचे मिल के सब जने रहो तुम पंचे नइका का लेके, ठीक है ना? मने दूसर बियाह कर दिया हम मोटका का, तो हियाँ धंधा को करी? हियाँ हम नौकरानी बन के हियाँ काम धंधा थोड़े करे आन इनके घर का, कि हियाँ खेत काटे आन, चौका बासन करे आन, और हियाँ लीपे पोते बहारे बटारे आन। हम तो हियाँ बैठ के खाए आन रुपया लेके। मने ई चली जइहैं तो हियाँ धंधा को करी घर का? ठीक है जीजा, बोला मंजूर है? अगर ना नइका का छोड़िहो तो जौन काम धंधा हमारी दीदी से दिन भर करावा करत है, चौका बासन बहारा बटाओ, गेहूं कटाओ, हरेरी लाओ, आ सब पूरा काम, चार चार भैंसी इन्हन के माथे राखे, दूध खात, माठा खात, घीव खात है सब जने, जौन खात है ना ली ली अच्छे से सब जने। हम लइके जाब अपनी दीदी का, दूसर मनसवा देखेन, मनसवन के कमी नहीं न, हमहू कर द्याबा दूसर मनसवा के साथे शादी, समझ गए हो? अब फिर जौन है रहे हो, नइका करे के, देखो नइका कतना तुमका बनाए के खवती, कतना तुम्हारे घर का धंधा करती, कतना तुम्हारा घर संभारती। अरे, या तुम का कहतू साली साहिबा? अने मने लड़िका बच्चा झिनकुआ है तना बड़ा, वह जौन है बियाह शादी है, इनके कसक शादी दूसर करवाई दिया हो, यस थोड़े शोभा दियात है कि वहाँ ई घर से चली जइहैं, मनई का कहिहैं, हमरे गाँव क बेइज्जती ना होई? वाह, वाह बनवारी जीजा, वाह। मने तुम करिया बियाह तो तुम्हारे बेइज्जती गाँव वालेन का नहीं भई। मने गाँव वाले तुम आंधर रहे। आ हमार दीदी कर लिया है दूसर बियाह तो वही के मारे तुम्हार बेइज्जती होइ जाए, बेइज्जती। देखो, इनका बात दूसर ही है। मनई दूसर मेहरिया ला सकत है, लेकिन मेहरिया दूसर मनसवा करे, और हमारे गाँव से जाए, दूसर करे जाए, तो वही के बात बेइज्जती वाली बात रहत, हमारे घर परिवार का नाम डूबी जाई। वाह चंपा दीदी, वाह, का दिमाग है तुम्हारा पंचन का, का दिमाग है। मने अपने भैया तो कबो ना यह बात कहे हो कि दूसर मेहरिया लाए तो बेइज्जती करवाए दिहो, कबो कहे हो? एक जबान बताओ, कबो कहे हो तो बताओ हमका। हम ये फैसला नहीं कर रहे हैं, हमारे अपनी दीदी का लई जाए, अपनी दीदी का बस झोरा झटका पैक करा रहे हैं और लई जा रहे हैं। रहा तुम पंचा नइका का लइके, देखो कतना नइका फिर 6-6 महीना जौन चंपा दीदी, चमेली दीदी होरी परी रहतू ना हमारी दीदी के माथे, देखो तुमका नइका भौजी तुम्हारी कतना खवाए लिला देती, कतना धंधा करे देती, फिर करी करी तुमहिन पंचे उल्टा दिया हो इनका। अरे, यस ना हुआ नहीं तो मटका चली जइहैं तो सही बात है, घर का काम धंधा उन्हन के साथे लपटियाने छोटका मंझला लागी रहती, हम पंचे 6-6 महीना हियाँ बैठी रही, तो हियाँ तो पासे उल्टा पड़ जाए, पासे। आ ये चली जइहैं तो फिर नइका का यहाँ खवावा का, हमहिन का बनावा खवावा का पारी। हैं, नइका तइका धंधा नहीं करती, वैसे जौने दिन से आई, तब तो फिर हमहिन पंचन का यहाँ करे के पारी, उल्टा नौकरानी बने का पारी। यस ना कर चंपा दीदी, कौनो दिमाग लड़ाओ। और अगर मोटका दीदी जइहैं गुटका बच्ची के साथे तो हमहू पंचे चली जाबे अपने मेके, हियाँ थोड़े रहबे, मइका हमहू चली जाबे। और मंझले जीजी तुम का कहतू? हम का कही, तो हमारा वहाँ फैसला। जब बड़काई जीजी चली जइहैं गुटका बच्ची के साथे तो हमहू चली जाबे अपने मइके, और रहे सब जने घरे भरी। करें जौन चार चार भैंसी हमारे पंचन के माथे राखे ना, जौन गेहूं कटवावत जनो मंजूर नहीं डारत है, धान लगवावत जनो मंजूर नहीं डारत ही, और निरवही गोड़वही सब हमहिन पंचे के माथे कब्बो जनो मंजूर नहीं डारत। तब करवा ले अच्छे से बूढ़ा, हमहू पंचे अपने नैहरे में बैठब जाए। जौन तना चंपा दीदी, चमेली दीदी रहती 6-6 महीना, वही तना हमहू पंचे रहबे, और थोड़ी दिन का उबे फिर चली जाबे, ठीक है? चलो गुटका बच्ची, तुमहू लई जा अपने जौन है बहिनी कहीं, हमहू पंचे अपने नैहरे कहीं बैग पैक कर लई। मने या का कहत जातू तुम पंचे छोटका मंझिला होरी? मने तुम्हारी जिज्जी चली जइहैं, तुमहू पंचे चली जइहो? हाँ बड़का, हमहू पंचे चली जाबे, का करबे ई घर में रह के, हमारी जिज्जी ना रहिहैं तो हमहू पंचे ना रहबे। ई तो पासा हमहिन पर भारी परत चला जात, कहूँ ऐसा ना हुए बनवारी जी कह दिए, "चलो ठीक है, जा हमारी नइका कर लिया है सब काम धंधा।" चलो ठीक है, जहिका जाए के होए जा, हमारी नइका है, चार चार भैंसी का हमारी नइका थाम ही ना पइहैं कि चारा पानी गोबर करकट ना करी पइहैं कि जौन है कटवही भी नहीं ना करवा पइहैं, सब करवा लिया है। अरे नाही बनवारी जी, ये काय कहत हो? यहाँ नौकरानी बन के थोड़े आन तुम्हारे घर में, हम काहे करी चार चार भैंसी रखी हो, जौन चार चार भैंसिन का करी, और काहे गेहूं काटी, और काहे घर का हम चौका बासन करी, काहे रोटी बनाई? हम कौनो नौकर थोड़े हन कि तुम्हारी बहिनी उनका खवाई, तुम्हें महतारी उनका खवाई, तुमका पंचन का खवाई। 2-2 रुपया बैग भरी भरी लायन है, यहाँ नौकर बन के यहाँ जौन है बैठे खातिन थोड़े आयन, यहाँ बैठी के खाए खातिन आयन, खाए खातिन। वाह, वाह, देख लिहा बनवारी जीजा, देख लिहा। अबहिन ना आँखी खुले तब बेकार है। जतना हमारी मोटका दीदी कर दीहिन ना तुमका जिंदगी में यहाँ सब चीज, जतना जौन है कर देती नौकर की तरह तुमका लागी रहती, घर का पूरा चौका बर्तन रोटी भैंसी हरहा गोरू सब कुछ संभारिन, आ कब्बो कुछ कहे का शिकायत का मौका नहीं दीन। आ गोड़ो मींजिन तुम्हार का नहीं करिन तुमका, तुम्हार सेवा अलग से करिन, तुम्हारी अम्मा का अलग से करिन, सबका तुम्हारी बहिनिन का अलग से करिन। देखो नइका कहिया कौन जवाब दे दिहिन कि ना तो हम महतारी का नौकर नहीं, ना तुम्हारी बहिनी की, ना तुम्हारी। देख लिहो, यह है अपन अपरार में यहाँ अंतर। अबहिनो ना अगर तुमका जानी पड़े तो बेकार है। ये नइका, एक बात कान खोल के सुन लियो, हमारी मोटका आज तक का हिबित का जवाब नहीं दीन कि जौन है कि हम अम्मा का सेवा ना करबे, कि बहिनिन का ना खवबे पियउबे बनाए के, कि घर का काम धंधा ना करबे। जौने दिन से आई हो नौकर की तरह लागी हमारी मोटका होरी, छोटका होरी, मंझिला होरी, सब जनी करी कर तुमका लिलाए रही। वही दिन से महारानी के तरह बैठ के खाए रही हो। अब वो चली जइहैं तबहिनो तुम ना करिहो, तो कौन फायदा तुमका हियाँ लाए? का खाली रुपयन खातिन लायन तुमका मेहरिया बनाए के बियाह करेन? रुपयन खातिर नहीं लाइन, मेहरिया बनी तो पूरी तरह मेहरिया बन के देखाओ ना, काहे ना काम धंधा करिहो। अब नहीं न काम धंधा करे, कुछ करे तो चलो बैग पैक करो, निकरो हमरे घर से, यही लग गए निकरो, यही लग गए। और जौन कोर्ट मैरिज करा न, ओहिमा हम साइन करे देत, ओहिमा साइन करो, निकल लियो हमरे घर से, फूट लियो। बगैर नइका कहीं का, जानित रहन तुमका कि जस जौन है कि बाहर रहतू, बाहर का हवा तुम्हरे लाग, घर गिरस्ती में तो कबो परी नहीं, तो तुमका का जाने पारे, हमरी मोटका के बराबरी तुम करे चली रहे, मोटका के बराबरी तुम कब्बो न कर पइहो। जौने खानदान के हमरी मोटका होरी आही ना, ना तो तुम्हें खानदान का पता, ना तो तुम्हें जाति बिरादरी का पता, ना तो तुम्हें गाँव का पता, ना तो तुम्हें रिश्तेदारन का पता। का जानी कहाँ से बहे तू हस उठी के चली आई, हमका जौन है दिमाग का बाय बंड करी के, और जौन है कि हियाँ जौन है हमरे घर वालन के साथे हियाँ मनमानी कर रही जब से आई, महारानी बन के बैठी। अब मोटका ना जइहें घर से, ये घर से निकरिहा तुम। अबहिन बैग पैक करो और निकल लियो। और चलो कोर्ट मैरिज में यहाँ जौन कोर्ट मैरिज कराए रही, चलो स्टाम्प पेपर में यहाँ हम ले आई था जौन है, तलाकनामा में हम साइन करे दई थे और साइन करिके जौन है अपन सिग्नेचरवा करिके तुमहू करो, निकल लियो हमरे घर से, फूट लियो, एक ही मिनट में फूट लियो। नहीं जौन लतियउबे ना, त दिमाग तमाग खराब होइ जाई कि कौनो मनई मिला रहा बनवारी नाम का।